महादेव, संबोधन कॉमेडी, यूपी 72। तो भैया नमस्ते, प्रणाम, हर महादेव, हम प्रताप गढ़ के मोटू यूपी 72। तो भैया मैं न्यू ब्लॉग में, मतलब बहुत न्यू ब्लॉग है। आप सबका स्वागत है एक बार फिर से। ये वाला ब्लॉग, ये वाला खास है, आप सब ब्लॉग को तक बना रहे हैं, ब्लॉग में सही। अगर ब्लॉग में खड़ी है तो ब्लॉग में जो कहीं भैया चैनल के सब्सक्राइब करा, बेल आइकन शेयर करा, कमेंट करा, एक बार मार के एक बजे चुप रहा यार अब। ससुर बोलबे नहीं करा। तो गुस्सा आ गया। ये कैमरा ले जावा। ये कैमरा लगा, कैमरा। नहीं भैया। कैमरा लगा, कैमरा। कैमरा। क्या बात है। चला, ये मत कैमरा ले चला। ये अब चलते सीन करे, आप सबके सीन दिखावत है। बस ऐसे ब्लॉग में हमारे बना रहा बस। ते भैया सीन करे यार, ताकि हाँ मोटू। तोर भैंसी मारा था। पता नहीं है। हाँ, हमार भैंसी ना मारा। ये सीन करे, ये जहाँ पे है। अब आओ। ब्लॉग समझ पाई। अगर ब्लॉग वीडियो खड़ी गई ही, क्या समझ मजा रच्चा रुपये। आशा करते हैं कि आप हमारे सही चीजें पाई ही। हमारा वीडियो बना है बस। अरे, मरते नहीं है ना, सही बताओ। या भैया चलते हैं अब सीन करे। या पीछे से कैमरा दिखावत है तो घुसे के। निरहू, निरहू रहा है क्या? निरहू पहिले आवे मारा। तो भैया हरे, गोधन सीन लगा बाटे। गोधन हुआँ सही कोट डाले खातिर और सर जी लैट्रिन करत रही हैं। गोधन देखी तब इनका मारे ही और यह गोधन के सार और सब जने सब ही है सर जी। यही बाटे। सब ही जनी है। ना। पीछे प्रियांशी, चक्रवर्ती, ये बाटे काका। अरे, तू कहाँ से जाता राजू? क्या भैया बैठे हैं सर जी, यहीं कोल्ला करी, यहीं कोल्ला करी, ओ, कोल्ला करी, कोल्ला। यहीं भाई, हट जाते हैं, यहीं बीचों में आवत है, अभी जाए। ब्लॉग चालू है, अगर ये होत नहीं। डाल दे। ठीक बा। यहीं भैया सीन। कहाँ सर जी कोल्लो कर पे? यहीं कर पे? ओ काका। यह डब्बा पर यहीं करही और यहीं अरे ऐसे सोचे हमार भैया ही सारा है। या ये और सब ऊंचवा यहीं से बैठ जाए आराम से, बोलो। ये भैया घर आए हमार। देख लो। वाह। का गरीब है, गरीब आदमी है। ये गोधन एक बार कैप दा। गाइस, गोधन कैमरा कैप लग भाग गया अपने घरे। नहीं भैया, जेब में ले ला। या भाई दे दे। हाँ, या भैया, सबको बैठ के आराम करते हैं। अब सीन कैसन कैसन होए, वो देखा जाता है। या मोटू सर जी के नौछी देते हैं। ये सब गंदी बात है, सर जी ने खाओ कर। देख रहे हैं सर जी, ये हमार भैंस है दू ठे। 150, 150 दो। गोधन के भैंस ना दे रहे हैं। फिर आ गया बीच में। ये पड़ी हुआ यार, अपना हो जाएगा। रुक रे भाई, सब सीन देखत हैं, मारे वाला सीन रहा है। वाले हो, हमार भैंस खोला यार, आज हो, अब जाओ जल्दी। अरे भैया, हम भैंस ना खोले यार, कोल्ला करे यार रे। कोल्ला करे यार। तू भैंस चरावत है। अरे मरी माई, अरे मरी माई, अरे यार, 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 ननकऊ। अरे ननकऊ बचा रे। अरे मोरे भाई हो। अरे मोरे जीजा हो। ए ननकऊ। छोड़, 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 छोड़ दे। हाँ, छोड़ बे, छोड़। क्यों रे? का बा, का बा? जिया कहाँ? उठा, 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 उठा। उठा, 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 उठा। जिया का करते हैं? उठा, उठा, बाबू। कहाँ बाटे? या बाटी, या बाटी। तो तोहरे गाँव वाला मार देना, ठीक है? बांध लगाई दी। क्या? अब एक्टिंग और करी हम। ए जीजा, तोका भेज रहे बगियन को लकड़े। ले यार, तू सबे हमेशा हमका अनरे काहे जाए बाटे? 1 मिनट हम तोरे से खड़े ना रह भाई, 1 मिनट ना रहब जब साई बाटी तब से अनरे या का, अनरे या का, तू चला हमार मारा था, हम चला जाई घरे पर। मार है, पहले मार दो, बनाए। जो ना, पहले को साफ एकदम शांत रहा दादा, बहवाई दी बा, तू परेशान जिन हो, हम देखा, बहवाई। जब हम कह दे, अब 1 मिनट, 1 मिनट। No, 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 no. तुरंत चला, तुरंत। ए, दमाद जी। ये बात, ये एकदम है। कोई बात नहीं, हमका बोला ये। ए, दमाद जी, हे! क्यों रे? ए! ले, ले। तो धौकिया मारे अगर घूम जा सकते हैं। अरे, घूम जा, टाइम बर्बाद होए। तो भाई, कपड़वा पहले देखा, कुछ गोबर ओबर लग जा। हाँ, जल्दी चल, हमका माठत बस, तुरंत हम जाए घरे। आवा। चला। पीट करे यार ऐसे। सब हटाए दे सर जी। वो धनिया नहीं को ना हटाओ। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। बटोर दे, बटोरा तइन के। चल, ए, चल, चल। हम फर्स्ट, हम फर्स्ट। चलाओ, सीन लगाओ। गाड़ी चला, गाड़ी चला। सीन लागे चलता है भैया, फिर से हमारा सीन हो चुका है। कुर्ता उर्ता उतार दे, अभी मुँह ना धोए, बस यह सीन दिखा है। बता दे घर खाली। यार, पत्ता कट। चला, खड़े हो। यार, हम खुदे अबे!